हमका वो पढ़ाए देहेन, हम पढ़ लीन हमरे दिमाग में ना। और का? हैं? तोरे सहूर निकरता है? अरे, सहूर निकरता है? ए मामा। पानी पीबे। भैया के कभी ना मारा था, मारे लड़की को। मारता है? ए बतावा कि केहू बिटिया बहिन लेके भागी है? अब आया। अब का करे हियाँ, बता। अरे आवा हियाँ। ठीक बा, कहा के कहिए फिर। अरे कुछ कहाँ गया हो? आ केहू? जय राम काका। जरमी तो ओड़ी के बिचाई हो। बैठा। ये कहत हई, कहो आखिर आ लियाड़े का? लड़किया बच्चा तोहार सब जान ले, हम सुनत हई पूरा गाँव में एकदम सब बहेला हो। काव कही, काव न कही। अच्छा, कुछ देखात नहीं का, आँखिया में पेचिस परत है का, हाँ? काहे कुछ बोलता नहीं हो? का बोली? हाँ? वो तो हमरे बिट्टी जौन अटे बताई कि भाई जौन हुए तो बताई कि उनके बाबू बहुत बिगड़ा रहेन, मारेन, बोलेन, बिगड़ेन, जौन अटे समझाएन, ऐसी हम आए ना आए। उहीं से तो हमार मूडे खराब भा हा, समझ गया? उहे चीज देखे कि अबे तक हमार रुपये बर्बाद करते हैं तो चला ठीक है, उहाँ तक हम ना बोले। जैसे मन कहे तौन करे, चाहे बचा रहे तो उन्हीं सबे लइहैं और बर्बाद कर दिहैं, भीख मंगिहैं, हमका का करे क्या है। लेकिन जब हमरे मान सम्मान पर धब्बा लागे लाग, तो हम कहे, अब ये हमका कतो हमार धन नष्ट करता, हमार धर्मो नष्ट करता, हाँ, कि हमका कतो मुँह दिखावे लायक न छोड़िहैं, और केहू के बिटिया बहिन लइके भागत, हाँ, बिहान का होए? ये इतना समझा कि समाजी आदमी है, बिना कुछ बोले नाई। तो काका, हम यही के मारा तोहरे नतिनियो को ही हम कहे, तू इनके बहेल्ला के साथे जात यहाँ, हाँ, ये हमरे रुपये पले वाला हमार बर्बाद करता, तोका कई दिन बिहान लई जइहैं और वहीं 2 महीना, 4 महीना घुमाए के ओकरे बाद छोड़ के भाग जइहैं, रुपया खर्चा हो जाए। 45,000 रुपया खाता से निकाली से कहिस हम कोर्स करे जात ही, समझा? उहे उ तो हम गए रहे बाबूगंज, लौटे टेम्पू से, उही, का कहत ही, रिक्शा से, उहे रोकाएन, और हम उमर को मुँह कइके बैठे रहे, देखे तो हम कहे सन्न होइ गए। तो हम कहे, "कहाँ जाता है?" तो हम कहे, पूछे, तब बरे ओका डांटे फिर, हम कहे, "बताओ, काहे बरे जाती है एकरे साथे?" तो उ बताइस, हम कहे, "तोहार सारा प्यार के भूत उतर जाए, बाप महतारी पालिस तोका इतना दिन को, 20 साल, 22 साल को होइ जाती है, अबे तोहरे जौन ते 4 दिन के इनकी प्यार मोहब्बत में पड़ गया है, हाँ, जिंदगी बर्बाद करे, महतारी बाप का नाम खराब करबू, उनके नाक कटावे पे लाग गया।" तो रोवे वोवे लाग, हम कहे, "डेरा जिन, तो चुप मार के अपने घरे जा।" हम कहे, "देखा, बुराई बदनामी न होए, केहू जान ही न पावे।" हाँ, देखा, बैठा जाता है, समाज में जान ले, 50 जने का हम पंचायत करते ही, हमार नाक कटे, जान ले, बचा ले। ओकरे बाद फिर आए हियाँ मार के सबका खदेर दीन। हम कहे, "सबको भाग जा, हमार घर छोड़ जा।" हम कहे, "अब हम बर्बाद करब।" अब एक मारा, वो सबे चला गएन, कहाँ गएन? ननियौरे, नैहरे गइन लिया एक सबका। ओनहु के मारे, ओनहु के मारे, ओनहु के मारे, तीनों जने के मारे है। नहीं तो जैसे करतना भले करे, ई बिना हम आए नहीं, हम कहे, "भाई जा कोनो दिन बाद में।" मार के उनका सबका खदेर दीन, तो बल्कि हमरे सार आए रहे न दूसरे दिन। अच्छा। आ जाए, गए न हुए। हाँ, हाँ। मतलब काल गई ही, तो आज वो आयन है, अबहीं बाबा थोड़ी बेर गएन है। तो आयन तो उनहु मारा करे लागेन, एस करता हा, ओस करता हा, बड़ा बड़ा लड़किया होइ गया हा, जवान होइ गया हा, अबहीं तनिक ऊ अंगिरा खड़ा होइ जाए। हाँ, तो फिर उनहु फिर सुने कुछ बेर, ओकरे बाद फिर लागे सुनावे। हाँ। हम कहे कि अब हम बर्बाद करब, ऐसे ऐसे कहेन, सब बताए हैं। तब बैटरी उतर गई, तो उठेन चुप मार के चला गए हैं। भाई समझा? देखा, खाए पिए के दुलार है। अभी कहबे कि जौन अटे अब घर में आग लगउबे तो भाई न बर्दाश्त तो यही के मारा काका हम कहे, ये सबे हमका शुरुए से एकदम से बर्बाद करता है, तब मुँह खत्म कीन, हम कहे, "जा तू, अब हियाँ आवे न देब हम।" उहे बात यह जानता हो, तहीं चलते भी पंचायत है, चलबे न का? हम कतौ न जाब, आ रहेन, हम कहे, "भाई, हमार मूड रहा खराब, कुछ मुँहे से निकर जाए उल्टा सीधा, तो का मतलब निकरे?" हम कहे, "हम जाए न पाउब भैया, का हमरे घरे के वहाँ ना आए।" बगी हम करे हैं, तो हम कहेन, "तनी चला आया चौधरी," हम कहे, "ठीक है।" जा तू चला जा, जा, जौन होए अपन देख लिहा, का करे के है। उहे हम कहे, "अगर चलत हो तो चली साथ नहीं, हम न जाबे, हमरे घरे के वहाँ ना, हम गोरू वहाँ चार ठी तुराए पर आए, कहाँ जाए, कहाँ नहीं।" अच्छा, तो फिर चलते यार। हाँ, जा, जा, हाँ। ठीक है। जाई देखी तनी, 1 घंटा में रफा दफा कर दी। हाँ, हाँ, जा। हाँ, यहाँ। वही तनिक जौन त आव बाव होत ना, सारी चौधराना निकर जात तो है। वह तो मौके भगवान सोच रहे हैं कि हमरो इज्जत बच गई, तोहरो बच गई। यहाँ देखा, चैन के नींद सोवता। हेलो, ए मनोज। का मामा, आइए। आइए। बताओ। बहुत तगड़ी नींद लगी है तोरे हो। का करी मामा, खाए के जौन अटे हमके लावा सोई जी, कौनो कामो धाम तो ना, ना कतौ मिलतो ना, कमो के करबे करी, बैठे बैठे खात ही, बैठे बैठे सोवत ही, का करी? मिलबो न करे जौन करम है तो है। कहो। हाँ। जीजा त कुछ और कहानी बतावत रहन तो है। का बतावत रहने? अब जौन रहन उहे बताएन है। आ तू का बताया? तू अलगे कहानी बतावत हा। वो तो कहन कि हमार सारी रुपये बर्बाद कइ देत हा, जौन जबरदस्ती निकाल लइ लेत हा, हाथ पकड़ पकड़ छोड़ छोड़ लइ लेत हा, जबरदस्ती हमका धमकिया धमकिया लइ लेत हा। आ तू कहे जौन कुछ देते नहीं हा। वो कहाँ छठिया है, जानता हा? हाँ। एका नाय पूछा काहे बिना मारत रहेन है? कौन गलतियाँ कर रहे हैं? एका नाय पूछा हा? हैं? अच्छा, गलती नहीं करे तू? गलती हम का करे करब मामा, पहले ही बतावा। हाँ, तू का करे गलती करबा? तू पढ़ा लिखा है भाई। तो? हाँ, मानते ही, तू गलती नहीं करबा। तो गलती काहे करब हम भाई, हैं? कहो, समझदार पूरी जिंदगी वो कमाई के बनाएन, आ तू उनके रुपया जौन बर्बाद करबे, तो उनसे देखा जाए। मामा, एका बर्बाद करब ना कहते हैं। दुकान खोलब अच्छी बात यह है। हाँ। दुकान खोले पैसा लाग, जौन लाग लगबे भा। हाँ। तू 4 दिन में जौन अटे, कौनो पेंट तो लगाए ना कि हिलाए लेबे, उनका झौका में रुपया लाग दिया। अच्छा। मजे न मजे जौन अटे दुकान चलत है, साल, 2 साल, 4 साल लाग जात चलावे में। अच्छा। हाँ, तुरंते तोरा क्यों ना लगता है? कुल मिलाए को नहीं गलती है ना? गलती बहुत गलत है हमरे बाप, जान नहीं। गलत होना है ना, गलत आ तू। आ का गलतियाँ करे ही? हाँ। दुकानिया ये खोल ले, जौन गलतियाँ कइ दे है। का वाह यार, तू सब तनिक आँख लागत। सोवत है का हो तू? हाँ, फ्री खाना मिला है, खाए खाए सोवा सबको यहीं हमरे खोपड़ी पे। मामा, धरे है। खिया के दाना दबाए खाए के चाहिए। हाँ, कहा है ना, अन्न के दाना तान के खाना, मर जाना परवाह नहीं। हाँ। फिकर तो सारी हमका है। का बतिये बा? या, कहा था गलती तो है अटे। कथा मा? घर है, मामा जौन गरहन घर ना है, बाबू बताएन कि गलती हमार तो है निकाल चाहे जेका हो, दुई पक्ष हा, त एक पक्ष को सुनबे अकेल तो लागे के नहीं सही है। हाँ, हमारे सबको सुनबे तो लागे, लेकिन वो एक जने खड़ा करउबे, एक जने के माना जाए, तीन जने के। हाँ, सही। हम दुई जने मान ला गलत ही, अम्मा, अम्मा हो, एका ध्यान दे, तो आदमी अपन बुराई छुपावे बिना बतउबे करी हैं। तो और एक चीज बता दी मामा, पागल होता है हल्का हल्का। अच्छा, तू सबे सही है, तू सबे सही है ना? दिमाग काम ना करता है। पढ़े न हो, पढ़ ले, हाँ। का बा? हाँ, पढ़ा देन, लौट गया। लौट गया। पढ़ा दे। भैया? कुछ ना भुआ, तू हमका वो पढ़ा देन, हम पढ़ लीन हमरे दिमाग में ना। और का? हैं? तोरे सहूर निकलता है, अरे, सहूर निकलता है। ए मामा। पानी पी गया। भैया के तभी ना मारत, हम कहते लड़की को मारता है। ए बतावा कि क्यों बिटिया बहन लेके भागी है? हैं? इनके से पढ़े लिखे के उमर है, जौन अटे या ढपंग होई जाता, उन्हीं की दुकानी पर से, उन्हीं की दुकानी भगावत है तो, उन्हीं दुकानी में पैसा लगाया है, उन्हीं दुकानी निकाल के भगावत है। अच्छा, ये बतावा मामा। हाँ। ग्राहक का कपड़ा दिखाओ थे, आज गजगजात है बीचे में, खराब लागी नहीं, पहले ही बतावा। हैं? अच्छा। इतना कहे हैं, हाँ। बाबू तू यहाँ का करे आया है? हाँ। तू घरे रहा, भैंस गोरू हाँ, उनका ख्याल रखा, कोयर पानी दे के खेते चला जा। हाँ। दुकनिया पे आए के बैठा रहबे, हाँ। तो खराब लागी ना लागी, पहले ही बतावा। अच्छा। हम एका समझावत रहे। बताओ कि हमका बेची दिक्कत निकाल दे, दुकानी बहरे। देखा भैया, ऐसा है, ई अटे हमारे घर भाई बड़े मुश्किल में हम नमक रोटी चलावत ही। हुआँ झगड़ा कइके हियाँ आउबे, सोचबा मामा धरे यहाँ कमाई तो हम भैया नहीं। हाँ, वो प्रेम से आवा, बिना झगड़ा के, चाहे जय दिन रहा, हम स्वागत है, ठीक है? बाकी ई तकलीफ नहीं लगी हमरे खिए खाता है। का भैया? पढ़ा तू हमार भाई है, मतलब जो ने बताई देहन, का ई तरह भाई मतलब होत हैं, तो जैसे, ठीक है? हाँ, हाँ। का दीदी, तुहूँ बताऊ, पूरी जिंदगी बहरे लगाए रहि के कमानेन, तोका भेजेन, तो जौन कहू उहे करेन। एनही दू जने के सुधारे खातिर वो बोलत हा तो मतलब खराब है। तो उनका तो हमहू बोले हैं कि बेटवा गलत काम करता है, अब का करें, उनको जान से मार डाली। ना हो गया, मामा। पढ़ा देहन भाई इनका, ये तो नहीं कहती बोलता। भैया देखा, ऐसा है, जौन सही है हम बोल दीन, अब बाकी हमरो आगे पीछे यहाँ उनहू कल के लिए इहे जो हम पूरी जिंदगी भैया ना खवाए पाऊँ। मतलब तो ये मतलब है चली जाए हियाँ दीदी। नहीं, ओस आवा चाहे जय दिन रहा, लेकिन झगड़ा कइके आया है ना, मेन प्रॉब्लम तो दाना पानी रूठ ही हो। ठीक है। झगड़ा कइ के आए, झगड़ा करेन, का बता? भगाएन हो तो हम सब आवत ना रहे, बैठा रहे हुई। तू अगर गलती ने, एका ना बताए। गलती, तू पहले बताओ, 45,000 एक दाईं लइ गया, 50,000 एक दाईं लइ गया। कहा कोचिंग पढ़ावे जाते, फिर मोबाइल लइ लिहा, हुआँ कर्जा लइ लिहा, और दुकान ओका लइके भागा जात हा। ई सब बतावा, झूठ हा? तो मोबाइल उबाइल न ली आज के युग में, न कपड़ा उपड़ा न पहनी। हम कहा था चला ठीक है, गलती उनका रही। बाप हन जौन बेटवा के शौक पूरा न करे हो? हाँ। उनका कुल मिला के यह है, उनका पैसा खर्चा होत रहा, वो कहे वहीं इस तरह कैसे कही, मार के बहिया है, बहाना पाए। हाँ। तो नहीं, नहीं, जेहन मेहनत से कमान रहे, जे चार चार आना कमान है मेहनत से, उही के पैसा खर्चा होए अनर्गल, तो उही के खराब लागे, चाहे हमहिन होई। ठीक है, तो ओका सबे के लाइन धरावत रहन, तू सबे नहीं धरे चाहत हा। पूरी सीख लेहन हो। पूरा, पूरा, पूरा। दीदी, वो देखा, एक बात बता दी। घोर के पिया देहन। भाई, एकदम, एकदम रही खान बोल दा, बैठे रहे अंगना में खटिया बिछाई के। भाई, देखा तोरे लेकिन कहन भाग जा, जा, तुरंत निकरा, खदेरन चैला लगता, हम भाग के आए। डंडा लाए ला खदेरे हम, आवाज तो ना बताए होंगे। अच्छा, ये बताओ। उठाए रहे ने। तू हमका भाग ना हो तो कपार फोड़ डाए होते हैं। हमसे का बताया कि मांगत रहे हमका दुकान खोले खातिर, पैसा हमका नाही देन ना। न ग होइत तो सच्चाइये तोहार उजागर कहाँ से होत? 2 लाख एक दाईं लेहा, फिर ओकरे बाद लेहा कपड़ा भरवावे खातिर। जय रुपया कमाए के लेके आ रहे रिटायरमेंट के बाद, तय कोने त लगाए देहा तू। ऊपर से कहा था, आओ नहीं गलतो, हाँ कहो। घरे में बैठ के खाई खनवा ठीक है, ना कमाई। हाँ, कौन, नहीं, अच्छा, ये बताओ। बाप आ जौन अपने बेटवा के जौन अटे नौकरी के बिना ना परेशान करे, पहले ये बतावा। अच्छा, ये बतावा, मान ला आज वो रिटायर हो गए, तू अबे तक कितना कमाना है हमका बतावा। अरे, जब कमाए के बारी आए, उम्र समय जब कमाए के बारी आए, तो घर में मार के बहिया दे हैं। कहो, तू सबे बुढ़ाई जाबे तब कमाबे? हैं? अरे, मजे मजे जमावत रहे, कहाँ? कौन बात रही, दुकनिया में। हाँ, वो तो बतावत रहे ना, जिस जमावत रहे, चार जने आवे, पिप पिप, कहो, अब चली। अरे, अब दुकानदार है, इतना ना पागल रहन कि रोज चले, जो मैं बतावे, वो तू माना है। सब कुल मिला के हम सबे गलत ही मामा बस। जानता है, हाँ। चला कब तो जानता हो तो अपन मर बिलाई जाए हो, संतोष हो जाए। हमहू चलते ही साथे चला होई घरे में, चलते ही पहुँचाओ चलब। मतलब ठीक है? मार के मुँह हाँ। ऐसे कैसे मार के मुँह ले है? हाँ। तोहार सबे गलती ना हो तो हम बतावा, गलती है तबे तू सबे मुँह है, मुँह कह के, मुँह कह के बात करता है। चली जाबू? कहाँ जाबू ई उम्र में दीदी? हैं? दुइ जने या ढपोंग बाटें, इनका लेके कहाँ जाबू बतावा? हैं? का करब? सारी गलती तोहरे यहाँ, तबे ये सबे जौंटे अपने मन का करता है। अगर तू इनका अपने कब्जा में कहे, तू तो ई नौबत अउबे नहीं करत। अरे तू तो घरे में रहत या बाहरे तो रहत, हाँ? नाम तो उनका खराब होए। जानत रहे कि का करे जात है, एक बार हम पढ़े लिखे बिना हमहू पैसा देत रहे, अब उनका सोचे दुकान दौरी करा देब, आगे दुइ पैसा कमाबे करिए। बतावा, कौन कोर्स करे भैया तू? कौन कोर्स करे? कौनो आहे कोर्स तोरे पास डिग्री? जब करे जात रहे, करित का? हाँ, करत तो है, लबेरिया वाली डिग्री करेगा है तू, कोर्स करे जाता है। अब एक की गलती से कुल घर मार खात है। हाँ। अरे जौन दुकान खोले रे मामा ना, हाँ। मामी बिना एक से एक साड़ी अब तो लेते हमरे दुकान पर ना, कहते भाई ने दुकान एक नंबर खोले है, मामी बिना लेकिन तोरे साड़ी आज तक खरीदबे नहीं भाई। लेकिन जानता है, हमारा घर बसे से पहले उजाड़ देहन हो, जान ले। हम उजाड़ दिन? अरे हमरे बाबू और के। अच्छा। दुकनिया उ चलता है, आज नहीं तो कल चलता है, एक नंबर की दुकान चलता है। लेकिन चलावे वाला सहूर नहीं रहा। यह चीज प्रेम से, सुलह से अगर चलाऊ त चलत। अरे, तो हम कहत ही लड़के रहन, उनका मारे, डांटे, हमहू डांटे बोले, अब का करी, लेकिन हमहू को मार के बहिया बता, हाँ तक। देखा, एक बात बता दी दीदी भाई, जौन होई गया, होई गया। न्यू दाना अब पानी 19-20 कई के तोहका रहाई कहा वही घरे में, हमरे खियत भाई ना रह पाऊगे। अब ओका तू समझा, तो ओका तीनों जने तू अपन समझा का करे के है, ठीक है? अब समझ बूझ ले, जौन मन कहा तौन करा। मैं तक खाए पी ली कुछ। देखे कहाँ सारी गलती तोहार अटे, लाइक भागे न होते तो आज ई दिन देखे के न पड़ता है। चिल्लाया जिन, अपना पैसा 2 लाख एक दाएं लिहा, ओका गंवा देहा, माल ना आया, दोबारा फिर ओकर का तू कम गमाया का? 2.5 लाख लगी है जो। हमहिन चिल्लावे तू, आए? अरे लाइक ना का होता तो आज ई दिन देखे के ना पड़ता है। हम कहा था पकड़ा गया ऊपर से। हाँ, लाइक चला गए है। हम कहा था लड़ा जिन, का सोचा था? चली। खराब करा, बहुत होई गया। फालतू दिमाग जिन खराब बना, दुइ कंटा मारब ना भाई, सही होई बे। हमरे हाथ है, हाँ, चिल्लाया का तू तोहिन सब करे, हाँ। नहीं, ज्यादा बोले। हम कहा था तुहिन दुइ जना लड़ लेब्या। तोहरे वजह से होता सब चीज ही। खुद के रुपया फूंक दे है कपड़ा के दुकान में, बतावत है कहानी हम। ना तुहिन कमा ना नहीं कमा, हाँ। अब की कहा जिन की तोहरे गलती है, बता देते। अगर तोको लाइन जाए के रहन है, तो रात बिरात लग गया होते हैं। एमू लग, अबे तो बुद्धि देता हो उनका, अकिल देता हो, रात के लेके भागा। तू बड़वार भाई है। अरे, पकड़ा गए, हाँ, तो रात की लेके जाते जना और ना होता है, और कचरा जाते। सब इन्हीं को जब अम्मा होता ना, आज ई हियाँ आउबो न करीत है। हम कहत है, का सोचत हा, चलबे घरे कि ना चलबे, का बतावा? अब ना रह देंगे। चले के मतलब अब फिर उहै कर दर्शना करिहैं, बाबू मरिहैं, पिटिहैं। अब चाहे जौन करें। कि तो एक काम करा, हम तो कहत ही। लेकिन चलबे फिर, कहाँ ना चलबे तो? दुनिया बहुत बड़ी है, कहाँ चले होए, कुछ हइयो ना है ना, सुना न होए, चला गलती उलती मान लेवा जाए। चला, चाहे मरिए, चाहे कटिए, कौनो बात ना, अगर मौत होए ना तो नहीं खाते होइए सबके जने के। हाँ, जब समझे, लेकिन कतौ जाए के ना है छोड़ के अपन। बाकी घर दुआर इतना बड़ा बतावा, कतौ न जाब हम तो, सीधा घरे चला बस। अब मनाई के ना, तू सबे रहत जाए, लेकिन अब कई दिन जौन मामा के हियाँ गुजारा हो, मामो जौन अटे। हम तो सोचे हमार भाई है ने। आए सच्चाई बता देन बाप। चल अपने घरे, समझ गए कि ना, मनाई के ना रहत जाए आपकी। हाँ, चलब तो हइये। तू का कहता हो, चलबे कि नहीं चलबे, का बतावा? हम ना जाबो घरे। तब कहाँ रहबे? हम जाब जहाँ मन करी, ठीक नहीं। बहुत होई है। जब तू ना जाबे तो हमहीं सबे जाके का करब हुआँ? जा तू सब, हमका हमरे चक्कर में ना पड़ा। इनके चक्कर में नहीं पड़ा। चल तय। आ चला तू, हम कहत ही। जा तू, हमरे चक्कर में काहे पड़ी है? चक्कर में ना, हम कहते कहाँ रहबे, हियाँ ना रह देंगे तो। बहियाए देइहैं तोका, देखे ना, सुने नहीं मामा। चिल्ला। हाँ, हम ना चिल्ला। हाँ, तू जा। ओए, ना चल रही है, लेकिन चला घरे। हमार बतिया तो काटे दौड़बे करत है। हाँ। हम कहते हाथ पकड़ के यूं भैया दिन कहाँ जाबे तू? हम ऐसे न रहब, जा, तू सब जा, हम दूसरी जगह जा। हाँ, चल, आओ चलिए, इनका जहाँ मन के जाए। नहीं तो लिया चलब हम। चल भैया। जाबे न कहीं, का हम ना जाब ना, वो घरे हम ना जाब। हाँ, वो हम कहत ही कहाँ जाबे, फिर कहाँ रहबे, हमको बतावा, कहाँ खाबे पीबे? अरे, हमार जहाँ मन कहे, हुआँ रहब का, खाए बिना मरि जाब। न जाबे ना? नाही। ठीक है तू। चल, हम तो रहा भगवती गाड़ू ही, नहीं पवाता सब होता है। जा, हमरे वजह से तोरे वजह तो मारिन जाते भैया, जाते घरे से। जाते हम रहा ही। जा ना, काहे हमका ना जाएंगे, रहा ही पर हम सब जाते ही। अच्छा, जा तैयार हो तू, हम इनका बतावत ही। हमारा गलती यह हो, हमहिन सब करे ही, अपना सब केहू करे यहाँ नाही, हमहिन सब हमरे ऊपर जा। पूरी गलती तोरे ऊपर आई है का? हैं? इससे हइये यहाँ है। आपन तो ना, हमारा पागल जिन बना, चुप मार के जा घरे, ठीक है? देखत तो वहा मामा कहत, हाँ, तुहिन सब करा जना, ये सब साफ है, हाँ, एकदम। इहो तोहरे घर है, जानता है? तो हम जानता है, तनिक उस कह दीन है, बाकी यहाँ कोनो तकलीफ ना है ना। तू अबहीं जा घरे एक चक्कर, 1 घंटा बाद फिर आवा, तू रहा 15 दिन, 15 महीना रहा, हमका तकलीफ ना है ना, खाए का आजादी है। देखा, ओहन तोहार बाप, उहा तोहार घर। आ कौनो बाप ई नहीं चाहत कि हमार बेटवा हमसे चार कदम पीछे रहे। उ हमेशा इहे चाहत कि हमार बेटवा हमसे चार कदम आगे रहे। ठीक है? आई पढ़ लिख लेब्या, नौकरी पाई जाब्या, शादी बियाह होइ जाए, जहाँ मन कहे हुआँ रहब्या आजाद पंछी की तरह। यही खातिर तोहरे ऊपर वो बिगड़ा है, ठीक है? बाकी जितना पैसा है उनके सब तोहार आ, मनोज के आ, दूसरे के न हो, ठीक है? हम बाकी तोहार इच्छा जौन मन कहे तौन करा, हम कुछ न कहा, लेकिन हम समझाउब इहे कि बाप हन और पूरी जिंदगी वो कमाए के बनाए यहाँ, ठीक है? तो उनका जाहिर सी बात है भाई, अनर्गल खर्चा होए। आ तोहरे उम्र में ना, तोहरे उम्र के जब लड़कियाँ रहत हैं ना, तो एकदम बहक जात हैं, लेकिन फिर सुधरू जात हैं, इतना हमका विश्वास है। चलबे कि ना, एका बतावा। तू हमसे न बोला करा। हाँ। लेकिन भैया, चलब कहत कि तो ना वहीं चलब? जा, अगर फिर मारेन पीटेन तब? अरे ना मरिहैं पीटिहैं। तो फिर चला तू हमरे साथे, लेकिन। साथे चले के पड़ी मामा। चला छोड़ के आई जाए। कहो तू सबे कितना दिन गलती करबे, तोका सबे कितना दिन हम साथे साथे बचाउब? मामा तू एक बार हमका बचावा, ओकर बाद हम बतावत ही कैसे का होत है। मतलब एक दाँव बचा दी, दोबारा विचार है का तो है? नहीं मामा, समझ में हमरे आ गया है। बाबू इतना रुपया लगाएन, तकलीफ न होए उनका, हम सबे गलत तो करे ही। अब समझ में आवत है कि आपन घर अपने होत, दूसरे घर दूसरे होत है। चला, चला, माऊ चलते, चला। चलो। चला। का भा? जहाँ ऐश करें खूब, एको जने के हियाँ आवउ को ना आए ना। अब इतना गोरुओ न रखब, बेचब अब एक एक ठोर। गलती सब नहीं, दुइ जने के रही ही। तोका हम बता देते ही, चलत है। अबे दिक्कत हो, लौट जाई, हमरे सब गलती होत है। गलती ना है, गलती मान ले बस, तोका हम बता देते ही। तू आपन सोचा, हमका जिन ज्ञान दे, का मान ले, का ना, हाँ। हाँ, ठीक है। गलती मान ले। अरे चला। हम मिल गया, चला। हेलो जीजा। आवा, आवा। का करे हियाँ आवत? अरे आवा, हियाँ आवा। ठीक बा, कहाँ गए कहीं फिर? अरे कुछ नहीं। हमका आगे जिन करे मामा। अच्छा चला, वो पीछे चलो। आगे चलो। का करे आवत गया? हाँ? का करे आऊ हूँ? अरे हो गई गलती, क्षमा। आखिरी गलती यार, जानता है हम तो। अरे यार, हम दूसरे बिना मरत ही, हाँ? समझ में आ गया। हम दूसरे के बिना मरत ही, इन्हीं सब एक बिना मरत ही। समझाए बुझाए। सब कुछ छोड़ छाड़ के हम परदेस में इतना दिन रहे हैं, अकेल पोए खाए हैं, हाँ? लेकिन हम कहे नहीं, इनका सब एक जौन ते कुछ बन जाए, हियाँ सब रहिए तो पैसा ना बचे। ओका सोच के हम इतना दिन अकेल जिंदगी बिताए, और ओकरे बाद हियाँ आए के बादो हो ई गति रहा है हमार, सुकून से एक रोटी न खाए पाई हम। हाँ? बुद्धि खुल गया है। बुद्धि खुल गया है, सुन ल्या, हम ई ना कहत ही कि जिन रहें, रहें, लेकिन अब हमरे हिसाब से चलिहें सब, जैसे हम कहब ओस चलिहें, बिना हमरे आदेश का ना तो केहू एक रुपया पाए। हाँ, पैसा लें, खर्चा करें, लेकिन वजह वजह से जहाँ जरूरत रहे, फालतू ना आए। हाँ, बताए वहाँ, सब बताए। बता देत ही, समझ में आए कि ना आए? ठीक है, उनका जो ये करो। हाँ, होश मा, एका बताए देत ही। अब इनके कहे ना चलबू, हमरे कहे चलबू। ठीक है। अरे, मुँह आवा यार। न्याव रे तै। एक दिया पहले। अब ढंग से करबे काम? हाँ, करबे। हाँ। फालतू लापरवाही न करबे। जैसे कहब वैसे चलबे ना? जैसे कहबे वैसे करबे। अगर कह दीन कि ही खड़ा रहो तो खड़ा रहबे? हाँ, खड़ा रहबे। हाँ, नाही तो अब हमका मोह माया ना है ना। हम बता दीन, हम कहे, हम भैया हुआँ झगड़ा कइके होबे तो हमरे किहाँ तो जाना ना है ना। तोहरे हो लइ जा रखते नहीं, हमका का करे के? झगड़ा कइके जइहें हुआँ हम खवाऊ? अब प्रेम से जइहें, अगर तोसी पूछ के तू भेजबे, भैया घूमे टहरे गए तो वहाँ चाहे 2 साल ना कौनो दिक्कत। अरे यार, हम पागल ही का, तोहरे सब एक समझ में ना आवत है। का हम कहे अपने मुँह खुद है? हाँ? हैं? पूरी जिंदगी हम ना जानते कि केहू चाहत है कि हमारा लड़का बच्चा बर्बाद हो? तो? अपने जितने के बाप देखे? आखिरी मौका है, जान ले। सुधरे के होए तो सुधर जाबा, नहीं फिर हम कुछ ना। कितनी कितनी रुपया बर्बाद किहे, नहीं कि लड़का बच्चा बियान होइहैं, और नहीं कि जब बर्बाद करिहैं तब समझ में आए ना। हाँ, अब इनके समझ में आए कि हमारे रुपयों काहे बर्बाद करता। अबे एको रुपया कमान ना है ना, नहीं आपन कमाई ले जाए बहाए दे, कतो गड़हा हम बहाए दे, जो आपन कमाई। कमाई के कहाँ बहावत? तो देखी तो फिर हम कहाँ ना है ना? यहन मन से दू। कहावत यह है ना, बाप के कमाई बेटवा ऐश करत है, वही चरितार्थ करत रहे। और तू कान खोल के सुन लेहा, अबे तोहका एक मौका देब हम, अबे उमर ना बीती है तोहार, अगर ढंग से पढ़ाई लिखाई क होए, अबे चेत ले, यह दिमकवा में घुसेड़ ले कायदे से कि ढंग से रहब और ढंग से करब, तब तो ठीक है, नाही अब हमका मोह माया तोहसी दू जने से ना है ना, एका बताए देत ही। और न तुहिन से बा कि अगर तू हमरे हिसाब से न चलबू, तो हमहू तोरे हिसाब से न चलब, केहू के हिसाब से न चलब। कहा तो ही चलब। रुपया हम कमा नहीं, रुपया हमाया। अगर ई सोचत होबे कि चूतिया बन चुके, जितना दिन उहो बने, जानबूझ के बने, हमके देखे तू सबे कितना उड़त हा। यही देखा हो, हमरिन रुपया, हमरे सब कुछ बनवा, अबे कतो चवन्नी केहू जने ना खर्चे, हमहिन का आँखों देखइहे। हियाँ तक कहत हन कि का कहत ही, कतो जात रही टोका जिन करा, नहीं हमार दिन खराब हो जात है, हमार काम ना होत, हम मतलब वो हो चुका है, एकदम से गया गुजरा हो चुका है। अबे तो कहत रहन ना, अब ना कहिए। मंजूर है? हाँ। पता है रे? ठीक। अरे का हम वही का कहा थी, कतो कसाई यही कि का वही, हाँ? हर बाप सोचे थे कि हमारा लड़का बच्चा आगे बढ़े, लेकिन तू सबे हमका रकत का आंसू रोवाए है, का जान ले। रोवा जिन, रोवा जिन जीजा, ठीक है? जा भागा, भागत जा तू सबे, भागत जा, मार, दिमाग खराब हुआ था सबे। इनके सबे के बारे हम जिंदगी में जो लौटे, का का ना की, इन्हीं सबे टाइम। इनके सबके समझ में नहीं आवे, इन सबके अंदर बचपना है, ठीक है? अब लेकिन यहाँ जब खोपड़िया पे अपने परे, तब समझ में आए सब। अब इस लगाम लगा दे है ना, बहुत अच्छा करे है। नहीं, ये आगे चल के एकदम आगे, बहुत आगे जाके करते हैं, तब तो और समस्या हो। नहीं, जब हम जान लीन कि हम बर्बाद होते ही, ये सब बर्बाद करता था, हम हमारे हाथे लीप देब ना। के सब जान ले। हम सब बेच डाइत, का जान ले, खेत बारी सब बेच के हम कतौ लुटा देइत, दान कइ देइत, लेकिन इनका सब एक चवन्नी छोड़े, भीख मांगते तब इनके समझ में आवत। जितना करे है, यही इतने पे इनके दोनों जने के आँख खुल जाए, जान ले। अ ना खुली तो हमका बताया कि कहो तू कैसे कहे रहा, आँख ना खुली। एक एक रुपया के बंद कर दे इनको। अपने काम से काम जाए, खेती में काम करें, घरे काम करें, पढ़ें लिखें, बिजनेस करें, बस। सब हमार बुराई बदनामी करावे पे लागा। जहिन देखा उहे कहा, "तोहार बेटौना तेज उड़ता है, हमू उड़ता है।" तो रोक दाब ना लगा पउत्या। मेहरारू गुलाम आ, जौन मेहरारू कहत क्या हुआ होता है। बात के बाद ऐसा ना सुने पउबे, हमारा जहाँ तक अंदाजा है भाई, हमहू बहुत बताए, हम कहे, "भाई, हम अपने घरे ना रख पाउब तोका, जौन है। कितना दिन हम कम खवाउब तोका? अरे घर दुआर तो है, जहाँ है, हुआँ खाबे रहबे कि हमरे हियाँ रहबे?" का जानी का होई पैदा भा है सबे। का ते कुछ खाया होया कि नहीं? खाए हो यही। हाँ? खाए यही। वो घबराई गया है। अरे यार, दिमाग में टेंशन रहे आदमी तो का करे, जौन खाए ओकरे देही लागे। टेंशन के मारा गोली अपना तो कम से कम अपने शरीरिया से तो कम से कम रहा करा, मेंटेन खाए पिए रहा करा। अरे हम कहत ही का खाए रहा यार, एक से एक जौन लट चारू में से ऊ रहे, कितना आदमी मोटाए, कितना खाए, कितना का करे। चला हो गया, आ गया, हाँ। ठीक है, कहते मुँह चली। रहा जाए का हो जुनिया तक। नहीं, पानी व्यवस्था बना है जानता, दूसरा पानी अबकी बारिश ना भया, गेहूं अगर पानी फूटत है तो। चलो ठीक है। सींच देब तो निफर जाए, नहीं जान ला बड़ी समस्या हुई। समझाए यहाँ ना सबका? एकदम बता दी। हाँ, तो भैया हो समझिए चाहे जिन समझिए, हम सौम सीधी एक बात की है। हम कहे, भाई, जय रुपया कमाए धरे यहाँ तो है बाप, तो हाय आटे, लेकिन लाइन से चलबे तो। बिना लाइन के चलबे तो के? अच्छा, ये बतावा, कौनो दुनिया में ऐसो बाप आ हो जौन अपने बेटवा के पैर पे कुल्हाड़ी मारे? अबे, तू विश्वास न मनबे का, हम स्नान हम सब बचाए ही। अबे, हम जौन अटे 7.5 लाख के एफडी कराए ही। जान दे, जब मेहनत ते नहीं सब एक बरे ना यार। मेहनत करे, इतना दिन घास नहीं छोला बहरवा। लेकिन 24 घंटा में 22 घंटा काम करते हैं। हम तो जानता ही, फोन करते रहे, कहत रहे कि जो अबे हियाँ ही, हुआँ ही, हम तो जानता ही। लेकिन इनके सबके बुद्धि समझ में नहीं आए, जानता है, हमका लागत कौनो साथ होते लौंडा पकड़े। अरे, फालतू उड़िहे तो और का होए? चली, कहा था। चलो, ठीक है, हाँ, फिर। चलते ही फिर, जैसे होए, बताया हमका। चलो, ठीक है। भैया। हाँ, काकी। आ गएन का? सब उहे बोलिए सुने तो कहे जाए देखी तो। हाँ, आएन, हमरे सार आ रहेन ना। हाँ। ये गएन फिर लिया के आएन सबका। तो कहे ना उनसे कि अब अपनी बहनी के समझाए दे कि बेटवे के कहे जिन चलन। नहीं, तो हम उनका साफ साफ कह दीन है। ये कह दीन का, हम कहे अगर हमरे हिसाब से रहे को तो जगह बा, नहीं भाग जाइए। हमका अब केहू के मोह माया हइयो ना है ना। तो कहीं नाही, अब जैसे कहबे वैसे रहबो ना हो, तू जने कह दीन है। हम कहे अगर चलो ठीक है, जैसे कहबे वैसे चलिए तो बढ़िया बा। का हमका ई नीक लागत रहा, लेकिन देखा आई तोहरे लगे कौनो कहो बेटो हम बेजह ना सिखवत रहे है, समझाउबे करी, लेकिन ये हमका देखे का करे आए हैं, अरे का करे तो हमें दुआरे आए हैं। दूसर भूत सवार रहा ना। अब उतर गए भूतवा। हाँ, सब उतर गया, समझ में आ गया। हम तो सीधा कहे भाई, हम अबे कहत ही, अगर ढंग से चलिहे ठीक है, नहीं हमसे कौनो मतलब ना है ना। फिर से हम कत्तई अब हम एक चवन्नी न देब इनका सबे का, समझू? करे लाए, हाँ, कौनो हुनर देखावे। एका नाय बुद्धि देती रही, का भा हमारे बेटवा का, चाहत हा कि आगे ना बढ़े, बढ़ावा आगे। खाऊ वाऊ? नहीं, कहीं झाड़ू मार दे, चौका लगा दे, चला खा ले, तो बोलिए सुने हम चलिए आए हम। कहाँ खाए है? कहाँ लप से गायब हो जात हूँ, लोकी हो जात हूँ छीने भरे में। भैया के बोल सुने ही चली आए हैं। हुआँ पानी सानी धरे, हुआँ बहरे निकरे खाना खेरे लागे तो पता ही नहीं है खवाइए कहीं। आ गई वही सबे उघया चिल्लाहट होए लाग के दीदी हरे आई गई? हाँ। आए होली नहीं हरे? नहीं हरे होए ना, तो फिर हम तो कहे, हम कहे कि गलती वलती मानी है, अब आ रहे न हमरे सार ना। साढ़े सात बेटवा लेके गए रही, इनके शर्म लिहाज तो रही नहीं, खेद उठिन। अगर खेद अरे, रहतीन। देखा, एक दिन के केहू नैहर छा देत है। नहीं, वो आ रहे ना, इहाँ सारी कहानियाँ सुन के गए न, नहीं आप, हाँ, हमरे गलतियाँ सारी बताए रही उनका। हाँ। तो वो आ रहे तो इहाँ हमका आकड़ेन, जब फिर हम सब बतावे लगे, बैटरी उतरिए, वो आ गए तो उनका सब एक बोले न, तो लिया के फिर आए नहीं। अच्छा, चलो, ठीक है। हाँ, पहले आ रहे हैं। गलती क्यों ना बतावत बेटवा? जा, खाइ ले, जा। जा, जा।